बताओ, आजे हमार गैसियो खतम होए के रहा है। एक तो सुलगौना, कहीं गैसियो नाहीं मिलत बा जल्दी, और कहीं मिलतो बा त इतनी लंबी लंबी लाइनिया लागी बा कि देख के दिमाग खराब होइ जात बा। काव करी, हमरे तो कुछ समझिए में नाहीं आवत बा। बताओ, भतवा बनावे बैठी रहे, आधा चउलवा पका, आधा वैसे क वैसे ही रहि गए। काव केउ खाना पीना बनाई? एक काम करत हई, छोटकी त गए बा अपने नैहरे, और मझिलकी के बा डबल सिलेंडर। अगर अम्मा के पटियाए के मझिलकी के एक ठो सिलेंडरवा हम मांग लेई, तब तो हमार महीना भर कमवा आराम से चल जाई। मझिलकी और छोटकी तो अबहिन अलगान नाय हईन, उ दूनो तो बूढ़ा के साथे अबहिन एक्के में बाटिन। गैसिया पावे के लिए अगर एक आध महीना बूढ़ा के हमही बनाए खियाए देई, तब तो हमरो कमवा चल जाई। अरे का है, ना होई दुई ठी रोटिया बनाए के हमही बूढ़ा के खियाए देब, केतना खइबे करथिन बूढ़ा। कम से कम गैसिया तो हम्मे मिल जाई, नाही तो कैसे बनी हमार खनवा? गोइठा लकड़ी से तो हम खनवा बनाइब नाही। जब गैसिया पे खनवा बनावे के आदतिया हमार लग गए बा, तो का करे जाई गोइठा लकड़ी जोड़ के खाना बनावे? हमार गैसिया खतम होए गवा तो ओसे का भय? मझिलकी के गैसिया कौने दिने कामे आई? बूढ़ा के पटियाए के मांग नाय लेब। जब तक मझिलकी के गैसिया चली तब तक बूढ़ा के एक्के में खियाइब। जब ओकर गैसिया खतम होइ जाई त बूढ़ा के ठेल देब फिर मझिलकी कोर, तब तक तो हमार आपन गैसिया आई जाई। यह ठीक रही। चली देखी कहाँ हईन बूढ़ा। बहिरे कहीं से आओ तो खटियो बिछाए के नाय रखा रहत है कि लाओ तनी ओह पर बैठ जाई। अपने हाथे खटिया बिछाई तब जाए कहीं बैठे पाई। काव केका कही, अबहिन के टाइम में केहू के कुछ कहे लायक नाही है। छोटकी पतोहिया जाए के अपने नैहरे महीना भर से बैठी बा, बड़की पतोहिया आपन अलगे बनवत खात है। मझिलकी बेचारी अकेले काव काव करी, जेतना कह देत बा हमरे लिए उहै बहुत है। ए मझिलकी पतोहिया, मझिलकी पतोहिया, अरे तनी पानी लइके अइबू? पियास हमरे बड़ी कस के लाग बा। ई लेव अम्मा पानी। पनिया तो हम मझिलकी से मांगे रहे, तै का करे लइके आवत है? घामे बयारी से आवत है अम्मा, सोचे लाव तनी पनिया हमही तुहें दे देई। ई लेव पनिया लाए दिहे है, पी लेव। अम्मा पनिया तू हमसे मांगे रही ना, लेव पनिया लाए दिहे है, पी लेव। अम्मा का करे तू गिलसवा में पनिया पिए जइबू? घामे बयारी से आवत है, तोरे ढेर पियसिया लाग होई। ई लेव एक लोटा पनिया भर के लाए है, जेतना मन कहे ओतना पी लेव। जिज्जी, कैसे तू आज अम्मा के देख के इतनी मयात हयू? और तो कहियो तू नाय मयात रहियो। अरे सास हईन, बहिरे से कहीं आवत हिन तो दाना पानी पूछब हमार फर्ज बनत है, काहे कि हम बड़ी पतोह हई ना। अगर एक लोटा पनिया हम अम्मा के पूछी लिहे तो का होई गए? यही से तो कूद के सबसे पहिले चूल्हा चौका लेके तुही अलगाई गयू, जौन बड़ी पतोह हयू। मझिलकी तो सहिए कहत बा, और तो कहियो पनिया लाए के हमें नाय दिहे उहे रहे। और कहियो नाय दिहे रहे, अब तो लाए के देत हई ना। का जमाना आए गए, लाए के एक लोटा पनिया पूछो तबो खराब, ना पूछो तबो खराब। कहिया कई दिन तू आए के हमें पूछियो है? अकेले घामे बयारी सरसोईया काटत रहे, तब तो हमसे केहू ना आए के पूछिस कि लाव अम्मा तनी सरसोईया हमहू कटवाए लेई। एक जनी महीना भर से जाए के बैठी हईन नैहरे में। जे महीना भर से जाए के नैहरे बैठी हईन, उन्हें तो कुछ तू नाय कहत हयू। जब कटिया बिनिया के दिन आवत है, तब भाग जइहें अपने नैहरे, ताकि सरसों गेहूं उन्हें काटे के ना कहो। तब तुहू चली जाओ, के तुहें रोकत बाय? अम्मा जिज्जी चाहे जाए चाहे रहें, ओसे हमरे लोग से का मतलब है? उ तो अलग है ना। अलग है तो ओसे का भय? एक लोटा पनिया अम्मा के पूछत तो हई। अम्मा पनिया लाए के दे दिए है तुहें, लेव एका पी लेव। नाही, हम इहे पनिया पियब। ऐसन लागत बा जैसे पनिया में हम कुछ मिलाए उलाए के पियावत हई। जौन तू लोटवा वाला पनिया ना पी के गिलसवा वाला पनिया पियत हई। तनी एक दाई देख ले, सूरज भगवान कौनी ओर से निकरा हईन, देखात तो नाय हईन। और तो कहियो पनिया हम्मे नाय आए के पूछत रहू, आजे काहे आए के पनिया पूछत हयू? अम्मा घामे बयारी से हाफत डाफत आवत रहिउ, तो देख के हमरे मया लाग, तो सोचे लाव एक लोटा पनिया हमही दे देई। अम्मा रोजे तो तू हाफत डाफत घामे बयारी से आवत हिउ, तब तो तुहें पनिया नाय पूछतिन, काहे आजे पूछत हईन? अरे रोज तो हम कमवा में बाझी रहित है ना, तो कैसे लाए के इन्हें पनिया देई? अच्छा तो एकरे माने तू आज बेकार बैठी हयू, तुहे कौनो कमवा नाय करे के बाय। एही मारे देख के मयात हउ अम्मा के। एक लोटा पनिया पूछ के तू आपन नमवा कमाए लेबू। तू रहाय दे जिज्जी, अम्मा के पनिया पूछे के लिए हम हई, तू जाए के आपन कमवा करो। मझिलकी ठीके कहत बा, तू जाए के आपन कमवा करतिउ ना, उ तो हम्मे पनिया पिए के लिए एक गिलास पनिया लाए के दिहे बा। ई बुढ़िया के पनियो पूछब बेकार है, बेकारे के हम अइबो किहे पनिया लइके। कैसे आज देख के हम्मे इतनी मयात बाय बड़की? अम्मा, हम्मे तो वैसन लागत बा कि दाल में कुछ काला बा। दाल में काला नाही दुलहिन, पूरा दलिये काला बाय। अम्मा, कहत हई खाना वाना कुछ बना बा कि नाही तोहरे? खाना पीना मझिलकी जात बा ना बनवे, काहे इतनी तू बेकार के टेंशन लेत हयू? नाही कि जैसे जात रहे खनवा बनावे, कहबू तो दुइ ठी रोटिया तोहरो लिए बनाए देब। कौनो जरूरत नाय बा, तोहार खनवा हम्मे नाय खाए के बाय। मझिलकी पतोहिया जात बाय ना खनवा बनावे, बन जाई तो अब्बे हम खाई लेब, तू रहाय देव बनवे के। तुहे तो कौनो चीजिया पूछबो बेकार है, पनिया पूछे उहो नाय पीऊ, खाना पूछत है उहो नाय खैबू। इतना दिन तो तुहे अलगाने होए गए, कहियो तो नाय आए के खाना पानी पूछियो, बतिया का होए गए आज पूछत हयू? पूछ के बहुत खराब कमवा कइ दिहे। जाए दो, आज के बाद कहियो तुहे हम पूछबो नाय करीब, चाहे खाओ चाहे ना खाओ। यहीं अपने मझिलकी और छोटकी पतोहिया के लइके रहियो। बिहान के जब खटिया पे पड़ जाइबू ना, तो इहे बड़किए तोहरे काम में आई। मझिलकी या छोटकी झकहू ना अइहैं। जिज्जी, काहे न जाए के तू आपन कमवा करतियो? उ तो जाते है कमवा करे, जब कहबू तब करीब का? बड़ी पतोह के नाते हमार पूछब फर्ज रहा, अब चाहे तू खाओ चाहे ना खाओ। इतना अगर बड़ी पतोह के फर्ज निभावे वाली रहीन तो का करे के भतारे के लइके अलगाए गईन? एक्के में रहतीन तो ना होते। तै जाए के आपन कमवा कर, ओका कहे दे। बुढ़िया बड़ी जिद्दी है, कौनो बतिया सुने के तैयारे नाही बाय। कौन ऐसन जुगाड़ लगाई कि बुढ़िया हमरी ओर आई जाए, तब ना सिलेंडरवा हम्मे मिली। का बताई, कुल गलती हमरे है। आज 4 साल अलगाने हम्मे होई गए। इतना दिन बुढ़िया के कहियो हम कुछ पूछबे नाई किहे, तो कहाँ से बुढ़िया इतनी जल्दी माने वाली बाय? 4 साल के गुस्सवा बूढ़ा के इतनी जल्दी शांत होई? और मझिलकी, उ तो और जब देखो बूढ़ा के उलकारे रहत है, ओही के बोलिया बूढ़ा भी बोले लागत हिन। एही से हमरो दिमकवा गरम होइ जात है, जौन मन में आवत है तौन सुनाई देत है। बतिया तो बढ़ते जात बा, का सिलेंडरवा पाइब, खाक पाइब? लागत बा सिलेंडरवा पावे के लिए हम्मे कौनो दूसर उपाय लगावे के पड़ी। ऐसे कमवा नाही बनी। चली देखी तो बूढ़ा काव करत हइन। अकेले रहिए तबे बतिया बनी। मझिलकी के समनवा कुल कमवा बिगड़ जात है। बताओ, इतना दिन अलगाने होई गए, कहियो तो दाना पानी हमें नाय आए के पूछिन। आज बिना मांगे पानी लाए दे जात हइन, बिना कहे खाना बनवे कहत हइन। बतिया हमरे हजम नाय होत बा। अरे, इतना ही सास के खियावे पियावे वाली रहीन, तो का करे भतारे के लइके अलगाए गईन? एक्के में सब देवरानी जेठानी मिलके न रहतीन। अम्मा, तू रहा देव सरसोईया पीटे के, सरसोईया हम पीट देब। कैसे ते कमवा करे के लिए आज इतनी उतावली भय है? हम पीट देब ना सरसोईया अम्मा, जाए तनी तू आराम करो। नाही, हम पीट लेब सरसोईया, काहे तू इतनी परेशान होत हयू? अरे नाही अम्मा, हम पीट देब ना सरसोईया, हम का करे के हई? वैसहू तोहार उमर अब काम करे के नाही, आराम करे के है। जाए के तू आराम करो, सरसोईया हम बाद में पीट देब। का रे पतोहिया, तै सही कहत है? और का, जौन कहत हई सहिए कहत हई, तबो तोहरे विश्वास नाय होत बा। काहे कि हम्मे अब अपने गलती का एहसास होई गए। घर दुआर तोहार, बेटवा पतोह तोहार, पोती पोता तोहार, जौन कुछ कहा थिउ हमरे लोग के भले लगाए कहा थिउ। उ तो तोहार बतिया हम झूठे अपने दिला पे ले लेत रहे हैं, लेकिन अब हम्मे तोहार बतिया समझ में आई गए। यही से तू आज से हमरे में खइबू। नाही, हम तोहरे में नाय खाइब। एक दिन खियइबू, 10 दिन मोहल्लवा में जाए के सबसे कहिबू, लागत बा मझिलकी और छोटकी अम्मा खियाए नाय पावत हइन, यही मारे हमरे ओर ढकेल दिहिन। अरे, कहाँ के केकरे ओर ढकेल दिहे बा? हम तो खुद आए है तोहरी ओर। अच्छा, ऐसन बतिया है, बाद में कहीं तै फिर बदल तो नाय न जइबे? नाही अम्मा नाही, तोहार किरिया खाए के कहत हई। आज से न अम्मा तू हमरे में खइबू, हम तोहार बड़ी पतोह हई, हम तुहे बनाए के खियाइब। आज से हम तोहरे में खाइब, त हमार छोटका बेटवा पतोह कहाँ जइहें? अम्मा, उ तो महीना भर से बैठा है अपने ससुरारी में, मेहरी के लइके। आय ससुरारी गए बा तो आई नाही। और हमार मझिलका बेटवा पतोह, उ तो यहीं हईन। इतना दिन तो हमार मझिलकिए पतोहिया न बनाइस खियाइस है। अगर हम तोहरे ओर चली जाइब तो वही लोग के के देखी? का वही लोग के हम ठेका लइके बैठी हई? तुहू के खियाई, वहू लोग के खियाई। वैसहू मझिलकी जब देखो हरदम देख के हमें जरते रहत है। तब तू रहा दो हमें बनवे खियावे के, हम मझिलकिए छोटकी में खुश हई। अच्छा ठीक बा, ठीक बा, जैसे तुहें दुई रोटिया बनाए के खियाए सकित है, ना होई ओनहू लोग के बनाए के खियाए देब, लेकिन आज से खनवा हम बनाइब खियाइब। जात हई तोहरे मझिलके बेटवा से कह देत हई, आज से हम बनाइब, वही लोग बैठ के ली लिहें। एक ठू सिलेंडरवा पावे के लिए केतना गड़िया दर्रे के पड़ी, उ तो भगवाने जाने। जेकर मुँहो देखब हम नाय पसंद करत रहे, अब जाके ओकर गड़ियो देखे के पड़ी। सरसोइया वरसोइया तो हमार कट गए, अब चली खेतवा जोत देई। अरे ये मझिलकू। का भौजी, कैसे तू खेतवा में आइ गयू? आए हई कहे कि आज से तू हमरी ओरे आए के खाए पी लियो। काहे, काहे, काहे? हमार मेहररुआ तो खनवा बनौते बा, तो का करे हम तोहरे ओर खाए जाई? तोहार मेहरारू खनवा नाही बनइहै, आज से खनवा हम बनाइब। आए के माई पूता मेहरी भतार आए के खाए लेत जायो हमरी ओर। माई कैसे तोहरे ओर चली गए? और के कहिस तुहें सबके खनवा बनावे के? तोहार माइये कहिन है, एक्के में खनवा बनावे के। जात हई खनवा बनावे, खाए क होई तो खाई लियो और नाही तो भूखे रह्यो। लेकिन आज से सबके लिए खनवा हमही बनाइब। मेहरारू के हाथ के बनावा खनवा बहुत खाई लियो, तनी भौजइयो के हाथ के खनवा खाए के देख लेव। इतना ही सबके बनवे खियावे वाली रही तो का करे के अलगाए गईन? हमरे मेहररुआ के सथवा मिल के एक्के में खनवा नाय बनवाए सकी रहीन। जाए दो, जब सब केहू एक्के में खइहें तो हमहू एक्के में खाए लेब। चाहे मेहरारू बनावे, चाहे भौजाई बनावे, चाहे महतारी बनावे, हमें तो खाए से मतलब है। लागत बा एकदम नइये सिलेंडरवा रखा बा, एको दिन मझिलकी ए पे बने ओने नाय बा। चलो कम से कम 1.5 महीना के तो जुगाड़ होइ गए हमार। 1.5 महीना कैसो ये लोग के लइके झेली, तब तक तो हमार गैसिया आइ जाई। का पता तब तक गैसिया के दमवा और कम होइ जाए। 1.5 महीना कैसो एक्के में बनाए खियाए देई, ओकरे बाद जहाँ हमार गैसिया आए फिर आपन चूल्हा चौका लेके अलगाई जाइब। ये लोग से तो बोले के मना नाय कहते हमार, लेकिन का करी, मजबूरी बा हमार। चलो 1.5 महीना कैसो हमार कमवा चल जाए, तो ओकरे बाद के केका पूछते बा। अरे ये जीजी, कहाँ तू हमार गैसिया लेके जात हयू? अरे ये अम्मा, ये अम्मा, ये अम्मा, आओ देखो जीजी हमार गैसिया चोराए के लेके जात हईन। गैसिया चोराए के लेके नाय जात हई, अम्मा से पूछ के लिहे है। का होई गए मझिलकी दुलहिन? यह देखो का होई गए, जीजी हमार गैसिया लेके कहाँ जात हईन? ई मझिलकी के गैसिया लेके तै कहाँ जात है रे बड़की? अम्मा जात हई खाना बनवे, तुसे तो हम बताए रहे हैं कि आज से सबके खाना पीना हम बनाइब। अरे सबके खाना पीना बनैबू तो अपने गैसिया बनैबू कि मझिलकी के गैसिया ले जाके ऊपर सबके खाना पीना बनैबू? हमरे गैसिया बाय कहाँ, उ तो कब के ना खतम होई गए। अच्छा, अब बतिया समझ में आए हमरे कि काहे तू हमें देख के इतनी मोहात रही है। अम्मा, सिलेंडरवा कहीं मिलत उलत बाय नाही, जहाँ मिलतो बा केतनी लंबी लंबी लाइन उहाँ लाग बा। ई तो बंद होए के पहिले एक ठू हम भरवाए के धई लिए रहे हैं, यही मारे ना हम डबल सिलेंडरवा लिए रहे। तबे तो देख के इतनी छोहाते रहीन है। सबके बनाए के हम हुरइबो करी, जब गैसिया नाय रही तो केह पर बनाइब? तब रहाय देव ना बनवे के, के तुहें बनवे के कहते बा? जब तक जिज्जी के गैसिया नाय आवत बा, तब तक हमरे गैसिया पर सबके बनाए के खियइहें, अपनहू खइहें। जब उनके गैसिया आइ जाई, तो फिर अपन चूल्हा चौका लगाए लइहें। हाँ, तो उतना दिन सबके बनइबो खियइबो करीब, सबके बनाए के हुराइब, तो का हम लोग भूखे पियासे रहीब? हमहू लोग तो खाइब। तुहें सबके बनाए के नाय हुरावे के पड़ी। 4 साल तुहें अलगाने भय कहियो पूछबो नाय किहू, और जब आज तोहार गैसिया खतम भय बड़ी छोहाए के आए रहू पूछे, तोहार चलकिया हम पहिलवे जान गए रहे। अरे तो हम केह पर खनवा बनाइब? गैसिया कहीं मिलतो नाही बाय। जाए के चूल्हिया पे लकड़ी डेंगरी जोर के खनवा बनाए के खाओ। मझिलकी के गैस सिलेंडरवा तुहें नाही मिली।